सासू समझा जिन कमजोर, सासू समझा जिन कमजोर, बाटे नैहरे के जोड़। अपने मम्मी से हो, अपने मम्मी से चुगली लगाई देबे, झगड़ा कराई देबे हो। का रे दखिनैया, अतना देर लागत है सब्जी बनावे में? अबहिन तक तो केतना सब्जी बनि गए होत, एतना देर का होत बाटे अबहिन तक? अरे अम्मा, सब्जिया बनि गए बाटे, खाली दलिया बना के बाकी बाटे, खाली एक दाईं उबल जाए, फिर तड़का लगाई के बलाई थे सबके खनवा खाए के। अबहिन तो दलिया उबलत बाटे। अरे का बताई दी, हमरे सबन के जमाना रहा है तो एतने देर में तो पूरा खाना तैयार होइ जात रहा, लेकिन तोहरे लोगन के तो सिर्फ घुसुर घुसुर करे कहि दा और दिन भर मोबाइल चलावे कहि दा, वही में तेज हउ। अरे अम्मा, हर एक चीजिया तो समैया से होइ जात है, लेकिन तो ओका पकावे में तो टाइम लगबे करत है ना, ना कि वहीं बैठ के हम पकाई दियब। अब तो धरे ही गैस होते बाटे, धीरे धीरे पाकी तबे हुई। अब्बे वैसे बनाए के दे दियब तो कहबू कि पनिया ढब ढब वैसे बनाए के दे दी है, कच्चे हुए बाटे, तनका पकाए नाहीं पावत रही, 2 मिनट और लागत है, तब वहू ताई बोलबू। अरे तोहर जितना जवनिया चलत है ना, उतना अगर हथवा चलत तो ई बतिया ना निकलत पटर पटर, तबले खनवा तैयार होइ गयो, समझियो? और खाली जवनिया चपड़ चपड़ चलावे जानत हो। तो का करी अम्मा, दलिया पाकत बा, ओहिम अपन हथवा डार के घुमाई का दलिया, ताकि जल्दी पाक जाए? हथवा नहीं, मोबाइलिया डार के चलाई द्या, जौने से नया नया तरीका खनवा बनावत हू बिना स्वाद के। कौनो स्वाद वाद रहत नहीं, उहे देख देख हरदम बनावत हू जौन, उहे डार के चलाओ। अरे हे अम्मा, मोबाइलिया काहे दोष देत हू? बनाई थे खनवा तो खाई लेत हू, जौन मॉडर्न मॉडर्न नया नया तरीका से खनवा बनाई थे, मोबाइलिया में देख के बनाई थे, मोबाइलिया के बेजाय ना देवा करा, समझो कि नहीं? ई तोहार मॉडर्न तरीका जौन बाटे ना, एको समझ में आवत नाई। न खनवे देखे लायक रहे और न खनवे में कौनो स्वादे रहे, बेढंग का कुल खाना रहत है। तो हे अम्मा, आज से खाना तू ही बनाई लेवा करा। का कहू नानी नहीं के, अगर खनवा हम बनाई लेब तो तुहें लिया के लइके का करे आयन है? आज इतना दिन से हम बनावत खियावत हई और तुमसे अगर कहें ढंग का खाना बनावे का तो तुम कहती हो कि हम बनाई लेब। तो का करी अम्मा, एक दिन लेट हो जाता तो आए कपारे पे नाचे लागत हू, तो का कही? का हो अम्मा, काहे इतना चिल्लात है? का हुआ, का चिल्लात है? अपने मेहरिया के समझाई ले, जौन हमसे हरदम बाजत है, ई घर का लक्ष्मी हुआ या कुलच्छनी हुआ आए बाटे। अरे अम्मा, तोहार फिर शुरू होइ गई ही जुनिया से। और सुबहिया देखत ही उ कमवे करत ही, एक्को दाई खाली नाई बाटे, तोने पाए चिल्लाए लागू तू यहाँ। काम? या काम करत ही? पूरी देव देखे में लागत बा कड़ा कड़ा बा, सब्जी वहर अलरत पलरत बाटे, दाल अभिन उबलले नाई बाटे। बताओ, इतनी जून होई गए, अभिन तक ये कमवे करत ही, ये मेर काम होत है? अरे अम्मा, तू रोज कौनो न कौनो नुकुस हमरे काम में निकारा करत हियो। सुबहिया से एकदम कुल ठीक ठाक कमवा करत है, कौनो न कौनो शिकायत लइके तू पहुँची रहत हियो कि हाँ, ई गलत कइ दिहन, ऊ गलत कइ दिहन। का कइ दिहन, बतावा तनी। अब हम्मे तू ना सिखावा, समझू कि नाई? और 40 साल से खाना बनावत बनावत चली आवत है, अक्को कमी नाई निकाल पाए केहू घर दुआर लोग। लेकिन तू 4 दिन से आ हो तो तू हम्मे सिखावत हो। तो वो तो हमहू कही थे अम्मा, अब हमहू करे दे ना, हमहू अपने तरीका से करबे करब कमवा, जौन हमरे समझ में आई। जब करे देबू तब ना हम ठीक ठाक करब, वही मैं टोका करत हूँ। अरे अम्मा, तोहरे दुनो जनी का एक दूसरे के आदत समझे के चाही ना। वो उनका समझे, तू उनका समझा, तब ना नीक बनी। हरदम जब देखा तब लड़ाकू विमान की तरह हमेशा लड़ते रहत हू। तै बिचवा में ना बोल बनवरिया, नहीं तो ठीक नाई खाई। ई घर का बात हुआ। चल ठीक बा, हम नाई बोलब, लेकिन उहे कमवा उतना देर हम तही कई के दिखाई दे, तब तो जानी। हाँ नती गाड़ो नहीं के, तै सोचबे करत है कि हमरे मेहरिया कमवा करे के ना पड़े, हमार माई बनाई खियावे। इतना दिन से बनाई खियावत ना, तब नाई खाए पाए है, अब चली बनाई खियाए न, ई खातिर ना नानी के लिया लेके आए न, बनइबे करब ना। ठीक बाटे अम्मा, तो तू ही बनावा, हम ही देखी कैसे बनत है। ठीक बा, चल हट वहाँ से, हम बनाए लेब। देख कैसे असली खाना बनत है, देख ले अँखिया खोल के। हाँ अम्मा, अब खड़ी है तो देखबे करब ना। ले सीख ले, तोहर माई तो सिखाए नहीं हुई है, अब हम सिखावत ही सिखाए, सीख ले। देखा ई तड़का ऐसे लागत है। हे अम्मा, अगर कुछ हमें बतावत हो तो हमरे माई दादा के ऊपरा का करे चढ़ जात हो? जौन बताओ को तौन चुपचाप मारे बतावा, हम ही बोला ना। हमरे माई दादा के ऊपरा काहे चढ़ के बोला लागत हो? काहे ना बोली? अगर सिखाए होतिन तो आज हमें सिखावे के परत, ऐसे उसना पुसना खाना खाए के परत? आज हमहू ना नीक नीक खाइत, यहाँ बतावे आई तू है। का कहो अम्मा, इतना दिना से नीक नीक नाई बनाए खियावत रहा ना, तब काहे नाई बोली है? मैगिया मैक्रोनिया बना के दे देत रहा ना, तो बगलिया से गुचुक जात रहे, तब तो नाई कहो कि बेकार लागत है, तब तो कहत रहो कि हाँ बड़ा नीक लागत है। आज अगर खाना बनावे में लेट होई गया तो तीन में तेरह लगाए हो तब से। अरे बतावा बहिनी, पतोहे के रहते अब हम खाना बनाई, इहो जुग जमाना आई गए बाटे, ऐसन ऐसन पतोह आवत ही। तो का करबू अम्मा, बनैबू नाई जे पतोहे खाते मन का नाई रही? देख भाई, हमसे लड़ना। सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। नानी नहीं के, हमार गाल टमाटर खानी बा, ओका पिचकइबू तू? अरे तनी छुई के तो देखा, जौन दखिनहा नउआ बाटे ना, वैसे दखिन लोक पहुँचाई देब, समझू कि नाई? अरे हे अम्मा, गुस्सा ना, तू ऐसे बोल दिहू तो देख हमरे गनो याद आइ गे, बस हम गाय दिहन, मजाकिया गाना रहा, बस ऐसे गाय दिहन, तुहे नाई कुछ कहत है। तू खनवा बनाओ सिखावा, हम सीखत है खड़े खड़े। अरे दखिनैया, ये तो दलिया अब जर जात बाटे, का करी हम? नाई अम्मा, दलिया जरी नाई, अब तो दलिया एकदम परफेक्ट मजेदार बनी। अरे का भा ललका जिज्जी बहिनी, फिर रसोई घरा का एकदम लड़ाकू मैदान बनाई दिहू। जब देखा तब लड़ते रहत हिउ, एकदम शांति से नाई, फिर से ओका एकदम लड़े वाला उ बनाई दिहू। अरे नाई पुरबहा जिज्जी, ई हमार जौन पतोहिया बा दखिनैया, ई कुल कमवे उल्टा पुल्टा बनाई देत है, तो का करी? अरे नाई बड़की अम्मा, ई जौन हमार बूढ़ा है ना, ई हमें हरदम गलत ठहरावत ही, तो ई नाते हम कह दियन कि आज तू ही बनाए के हमें सिखाई दा। जब जानत हू ललका कि अब हमसे काम बूत नाई सपरी, तो कौनो जरूरी बा पतोहे का उल्टा सीधा बोले का? जौन रूख सूख बनाए के दे दियो, का खाए लेवे के चाही ना। तो तू लड़े बिना ऊ रहत हू, भुखान रहत हू, तो लड़ा जा, बनावा। उहे तो हमहू समझाइत है अम्मा, लेकिन ई समझत नाई, हमार बतिया को मनबे नाई करत हमार माई, तो का करी अब? तो जात अब बनावे, चला हमरे लोगन चली बहरिया ना, इनके दुई जनी आपन लड़े कटे मरे, जौन मना कहे तौन करे। का हो अम्मा, खनवा अबहिने खाए के मिली या फिर मिलबे नहीं करी आज? हाँ नानी नहीं का, तुहा तो मजा आवत होई कि अब बूढ़ा गई बनावे, हम खड़ी होई के ताकत हई। ई नहीं कहबू कि अच्छा मिनहा कह दिला, हम ही बनाई लेई। हे अम्मा, एमे हमार गलतिया नाई बाटे, हम नाई बनाइब खनवा वनवा, जानियो कि नाई? का कहे? खनवा तै नाई बनइबे तो का हम बनाए रोज रोज खियाइब? और तो लड़िकवे खइहें का? अब्बे उतय होइहें। हे अम्मा, जौन तू बनइबू, वस जौन सब खाई, वो नौन खइहें। तू ओकर धमकी हमें ना द्या। हे नानी नहीं के, तुहा हम धमकी देत हई कि तुहा समझावत सिखावत हई कि मने बताओ, बनाई ल्या खनवा, अब लड़िकवे अइहें दुइ ठो तो खइहें का, हाँ? ये सौर तोर माई दादा सिखाए के भेजे रही हमरे हियाँ कि अगर बूढ़ा एक बात कहिए तो 100 बात बोलियो। मने बताओ, हाँ? इन्हें बताओ, तो हमसे लड़े खातिर तैनात होइ जाती हैं। इनके तनको भर देही में डरवा नहीं, मार के खदेड़ देवे यहाँ से। हे अम्मा, काहे के बनाई ली खनवा? अबहिन तक का तो खनवा हमरे हाथों में नीके नाई रहत रहा है, और जब तुमसे नाई बना है, तो हमरे हाथों खनवा नीक लागे लागी? कैसे बनाई दी बतावा, हाँ? कैसे खाई लेबू? देखत ही बहिनी, सबके पतोह आई, हमरे पतोहे तरे तरे। बस ई बतिये हेरत रहत है कि हाँ, कौनो बात ऐसन बोले कि ओका पकड़ पाई जाई, बस वही पड़ी रही। लड़े खातिर हरदम तैयार रही। अब चाहे जे आवे, ते ही उहे बात कह के लगे लड़े खातिर तैयार रहत है। केहू भी आवे, तनको भर नाई कि हाँ, डरवा देही में कि तनको भर डर, बूढ़ा से कैसे बोला बतियाए के चाही। काहे बूढ़ा, काहे के का हम डराई, हाँ? बताओ, जब तू गौवा भरे में बाँटत हियो कि हमार पतोहिया नीक नाई खनवा बनावत, तो का मने हम बक्सब? जे आई हमरे दुआरिया, जे देखत है, तेसे हम कहब नाई कि कैसे काव करत हियो? कैसे सुने है तैं, हाँ? का हम जाए कहत रहन है? बताओ तनी, मने केहू आके झूठो झूठो कह दी तो इनके नानी के सही लागत है। हे अम्मा, जब तू हमरे मुँहे पे अइसन कहत हो, तो अड़वा कहते होबू ना, तबे तो सब आके कहत है। जितने नीक नीक खाना बना बना दे देत है, उतने हम बेकार है। तो आज तू ही बनावा, सब खाए, तब पता चल जाई कितना नीक खाना तू बनावत हो, कितना नीक हम बनाइत है। काहे के बनाई रे? काहे के बनाई खाना? बता तनी तैं। जौन बनावे के रहा, जौन बतावे के रहा, हम बताई दिहन। अब तोर काम हो तय कर। अगर तय ना होते तो हम कुल काम कई लेत, लेकिन तोका बियाह कई के यही खातिर लाए ना कि हम तोका बैठाए खियाई। बताओ, कौने पतोह का कौन बूढ़ा बनाई खियावत ही कि हम तोका बनाई खियाई? हे अम्मा, केहू घर के बूढ़ा केहू पतोह के बनाए के नाई खियौती, लेकिन तोहरे खानी ऐसे चुगलियो नाई करती ना कि हाँ, अपने पतोहे का हरदम हरदम बेइज्जती करी, जहाँ केहू आई जात वहीं हरदम बोली या बातें सुनाए रही, तनको भर इज्जत ना करी। जब तू पतोहिया की इज्जतिया नाई करबू तो पतोहिया तोहार इज्जतिया करी? का कहे तोर इज्जत नाई करी? इतना बड़ा घर दुआर, ओढ़े पहिने खाए पिए के कौनो चीज की कमी रखे है कि तोका कमी बाटे? मने बताओ, हैं, कौनो चीज की कमी बाटे? ते मने तोर इज्जत नाई करी, त और का तोके चाही? हे अम्मा, इतना बड़ा घर दुआरवा लइके तोहार हम चाटा बनाई, जब दुई कौर सुख से खाना बनाओ बदियो न खाए के बदा हुए, तो तोहार घर दुआरवा लइके हम का करब? तू आपन धरे रहा। काहे रे, तोका खाए के नाई देत का, कि ते खाए के पौते नाई? आए बताओ, आज एक टोक कह दिहन तो तब से हमसे खड़ी होइके बाजत है। मने तोका खाए पिए के के रोकत है? हे अम्मा, खनवा खाए के रोकत नाई, लेकिन जब खनवा बनौते के तू करकच कर ढारत हो, तू खनवा नीक लागी खात? चाहे जे हो, सबका पेटवा वैसे भर जात है, जानी कि नाई? जब देखा तब हरदम जब कौनो कू हो जाई, तब बढ़िया करकच कई के धै नहीं है। का तोका कह दिया ना, का करकच कह दिया ना? खाली इतना तो कहे ना कि खनवा कितना देर से बनावत है, हम तोका बनाए के सिखाई, इतना जल्दी हो जात रहा है। काव कही बहिनी, इतना नीक पूड़ी सब्जी और कुल चीज बनाए रहन है, सोचेन अब दाल वाल उबल जाई तबे लगे सब जने बैठ के मजे से खाब। अब बूढ़ा हमरे वैसे पेट भर देत हैं। ई खड़े खड़े बताओ तनी, तनको भर इनके उ नाई कि अच्छा 10 मिनट लेट होई गया तो कौन बड़ी वो होई गया, और होई जात है लेट सबेर जब लड़के पढ़ के हैं। हे अम्मा, अब खाना बनाईबू कि यहाँ से जाबू? खाना वाना हम नाई बनाइब, चाहे बने और चाहे चूल्ही भाड़ में जाए। तो हमहू खनवा नाई बनाइब, चाहे बने और चाहे ना बने, जौन बना बा उहे सब खाई पी, जैसे मन कही वैसे खाई पी, चाहे कच्चा हो चाहे पक्का हो, ओकरे बारे हमहू नाई जानित। देखत ही बहिनी, सबके बूढ़ा ऐसे हुआ थी कि हमरे ही खाली बूढ़ा हैं। बताओ तनी, आज तनकी भर लेट का होई गया, मार एकदम हवा हवा एकदम मार के पूरा घर दुआर एक कई दिए हैं। आरी पड़ोसी सब जान गइन, हाँ आज इनके खाना लेट भय बाटे। बताओ तनकी, सबर नाई होत बा, खइहें आखिर उहे जुनिया करकचवा इतना देर से कई दी हैं। आखिर उतना देर अगर सबर कइ लिए होती तो अबलिक हम खाना बनाई के सबके खियाए ना दिए होइत, लेकिन नाई, झगड़वा करे बिना जरूरी रहत है, तो करे आज झगड़वा। देखा कितना मजा आवत है, हमहू नाई बनाइब, हमहू बैठ के ताकब। का करी बहिनी, यहाँ आओ बढ़िया तो खाना पनिया देख के ये मन कहत बा कि पानी डार दे खानवा में, लेकिन का करी, अगर अब पनिया डार दियब तो हमहू तो भूखे रह जाब, हमार लड़िकनो भूखे रह जइहें। यही नाते बहिनी ला रुख सुख जौन बचा कुचा बा बनाई लेई, और अपने नाई तो अपने लड़िकवन खातिर बनाई दी, अपने मनसेधू ताई बनाई दी, चाहे बूढ़ा खाए चाहे ना खाए, वो अब भक्खरे में जाए, उसे हमसे नाई मतलब बाटे। का हो, का हमार फूलन देवी, काहे गुस्सान हो इतना? काहे है जकाटू नहीं के? अपने माई का नमवा सुने नहीं है का? चला गया है तो बड़की अम्मा के संगरिया। अरे त का करी बताओ, जब जानत है कि माई रोज रोज उहे कमवा करत है, उहे का नमवा करत है, तो कितना सुनबे करी बताओ। और बड़की अम्मा बही सुनती हैं तो का कहती कि दोनों जने कितना लड़ाई करत ही। तो जा ना, का करे यहाँ आया है? जा अपने माई कोरिया नहीं जा, फुसलावा मनावा, हमरे लगा का करे आया है? जौन अब बनाए हुई है, उब्बा दइया खाए तू, खाई लिया, खाए जाबा। नाही हो, गुस्सा ना, और लावा जौन धरे हुआ, जौन बनाए हुआ, लावा खाए वही ले और चली। का दे दी, का बनाए है? जौन वो तार माई बनाए है, वो खा, हम नाई जब देव है। नाही हे चिंटू के मम्मी, इतना गुस्सा ना, गुस्सा के इतना ठीक नाही होत कि हाँ इतना गुस्सा देखाइबू। जानत हइये हो, रोज रोज के हलिया उहे हुआ तो का करी। अब या तो तोहरे खानी हमहू लड़े खातिर आई जाई, एमे गुस्सा वाली बात नाही बाटे। गुस्सा ना अपनहू सेहत खराब करत ही और दूसरहू का। मने बताओ, तू गुस्सा देख के हम ऐसे खुश रहब? हाँ, खुश होई जा और लाओ चला दोनों जने खाई लेवा जा। हम नहीं खाब, अब जा तू खाए वही ले, जाने कि नहीं, हमरे लगा ना फुसलावे खातिर। तब केकरे लगा जाई फुसलावे खातिर? हाँ, बताओ तनी। जा वहीं अपने माई फुसलावा मनावा, उन्हीं के लगे रहा, हमें लगे ना आया। नाही हो गुस्सा ना। अच्छा बतावा, काव लेबू? काव ले आई तुम्हें खुश करे खातिर? हाँ, बताए दा तनी, उहे ले आई, तू खुश होई जा। हमें कुछ नहीं चाहिए, ले जाके अपने माई के द्या, उन्हीं खुश रहा। नाही हो गुस्सा ना, और बतावा काव चाही? इतना गुस्सात हियो, मने बताओ, ऐसे काम चली? ओकर तो आदत हुआ, तुहू ऐसे गुस्साबू, तो मने बताओ, घर के गृहस्थी कैसे चली, जब दोनों जने ऐसे गुस्सा गुस्सी होई जाबा, हैं? दोनों जने समझ बूझ के अपन आपस में बात कई के काम करा करा। और जनते हऊ, ओकर हाल वैसे हइये बाटे उ, तो तुही थोड़ा चुपचाप मारे सुन लेवा करा, और जौन कहा है उहे कई देवा करा। हाँ, एमे गुस्साए वाली बात नाई बा, खुश होई जा। अच्छा ठीक बा, 1 मिनट हम आवत हई। अच्छा हई देखा, नीक बाटे, हमें नीक लागत रहा बजरिया से, नाते चुप्पे से लइके आयन, हई लइ ले और खुश होई जाए अब। अच्छा, ये लइके आया है फुसलावे ताई? नाई हो, बड़ा नीक बाटे परसवा, और बहुत सुंदर बाटे। तू जानत रहा का कि हमरे परसवा नाई बाटे, ही नाते ले आया है। नाई, हम बहुत खुश हई। अच्छा, तो ऐसे बताई देवा करा ना। पिया सीधी ना समझो कमाल करूंगी, पिया सीधी ना समझो कमाल करूंगी, कमाल करूंगी, ओ धमाल करूंगी, पिया सीधी ना समझो कमाल करूंगी। पिया चलना बजरिया मैं संग चलूंगी, तुम साड़ी दिलाना मैं सूट देखूंगी, पिया सीधी ना समझो कमाल करूंगी, पिया सीधी ना समझो कमाल करूंगी। या हुई बात ना, ऐसे रहा करा, जौन कहबू तौन तौन दिलाइब हम। तो देखत जात है ना बहिनी भैया लोगन, हमार मनसेधू केतना नीक है। अगर एक दाईं हम गुस्साए जाइत ना, तो वे मनावे खातिर कुछ ना कुछ ले आवत ही हमरे खातिर, जानत हिन कि हम कुछ ना कुछ पाई जाब तो खुश होई जाब। यही नाते तोहरो लोगन ऐसन कुछ करा करा कि तोहरो मनसेधू कुछ ना कुछ लायक दे देवा करें, ताकि तोहरो लोगन खुश रहे। और भैया बहिनी लोगन चैनल का ज्यादा से ज्यादा लोगन का शेयर करें। तो यही के साथ दे जाए इजाजत, मिलते हैं फिर अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। तो अब चला ना, खड़ा होई के ताकत का है, चला जल्दी से। हमहू कहेन अपने देखे वाले भैया बाबू बहिनी से नमस्कार बोल देई, तबे चली। ठीक बा भैया बाबू लोगन, हमरहू तरफ से नमस्कार। देखत जा वीडियो का ज्यादा से ज्यादा लोगन। यही के साथे नमस्कार, बाय बाय।